पटीदार, ओ भैया पटीदार। का हो? आइ गे भैया? हाँ। दे भैया कार्ड दे। भैया हो, हाँ। 10 तारीख का बेटवा का बियाह है। अच्छा, अच्छा। ठीक है ना? हाँ। और ओहमा सपरिवार का पहुँचे का है बराती। ठीक है, ठीक है। ठीक है ना? हाँ, हाँ, चलबा, चलबा। हाँ, ठीक। चला आओ, जिए का है, चला आओ, चली। ठीक है। हे भैया, हे भैया। का हो? एहमा त जहाँ बरतिया जाए का है, हाँ। हुआँ नाम पता त एहमा लिखे ना है ना, कौन जिला जाए, कौन गाँव जाए, कौन बाजार जाए। ऐसा है, तुका बराती चले से मतलब है। ऐसा है, हमार चार बियाह हमरे बेटवा के रोक उठा है, यही के ताई हम ना लिखवाई। सीधे यस के गाड़ी के ही आए के दुआरे बैठ गया और सीधे बारात चला, खाए के सीधे फिर रिटर्न आ जाए। ठीक है ना? दुनियादारी से तुका मतलब ना है ना। चला हो, आओ चली। देखे हो, पता पूछत रहे सर। पता नहीं, यही चारों बियाहवा हमार साला रुकवा दी, जहाँ जहाँ तय भा। बहुत बढ़िया करे जाने भाई करा। यही तात नमो पता।